हे फलाने के बिटिया, हमें तू चोरी लगउबो? हम तोहार मोबाइल चोराया हन? कैसे कह दियो तू हमें? कैसे न कहती, तोहरे अलावा के रहत घर में? मोबाइल हमार तू ही चोरा, चुपचाप निकाल दियो। हाँ, हम मोबाइल चोराए तोहार। हाँ, चोराए मोबाइल। का करबो तू? जौन करे के होए, कर लेहो तू हमार। भैया कटाओ, तू हमका धमकी देबा? मोबाइल लाके दे हमार। ए, एक बार खबरदार अगर हाथ लगा। हमार मोबाइल चाहे जहाँ रखे हो, चुपचाप लइके, तुका भूखन मार दो भैया कटाओ। कौन दिहिस तोहका मोबाइल? बता कौन दिहिस है? ते काहे मोबाइल दिहिस रे? ते काहे मोबाइल दिहिस? के हुआ थे दिए वाले? ए भैया, कौन मोबाइलिया? लाओ देखी तो। ये देखा, यही मोबाइल ये देहे रहे इका। अरे बाबा! ई मोबाइल तो हमार आय। अरे ये गाल फट गई। ए माँ के। हेलो दोस्तों, भैया वीडियो अच्छी लगी हो तो चैनल का सब्सक्राइब कर लियो। तो भैया अगर फेसबुक पर से देखत हो तो पीआरके वाले कॉमेडी चैनल का फॉलो कर लियो। और भैया वीडियो अच्छी लगी हो तो लाइक करो, कमेंट करो भाई। भैया कटाओ, पानी निकल रहा है, अब तो पिटा लियो चल के धनवा। तो काहे मारिस रे? यही बतिया प्यार से नहीं बता सकत रही हो? आज 3 दिन से प्यारे से कही थिया, सुना था। ज्यादा चिल्लाओ ना, चलो अच्छा। अरे बारी नानी है। देखत हो, साथन कटाए काल पीट लीन, और तू आज बिहान लगाए रहत। तो ये पीट ली, चलो आज हमहू पीट ली तहन। का उमर चिल्लात हो, चलो। लेकिन एक सेकंड। हे भगवान, सब मेहनत हमार बर्बाद गए, धनवा तो सब जाम गवा। तो रहे दे पीटे का, जब दोबारा जामे तो काट के पीटा जे। सब भगवान के महिमा है, का करबू? भैया कटाऊ, भगवान के महिमा नहीं, तोहार महिमा है। आज 3 दिन से कही थिया, चलो पीट लाई, पीट लाई, तो तोहार आज काल लाग रहा। मिल गया शांति, भैया कटाऊ, खाए बना दिए बचू का। नमस्ते दोस्तों, भैया वीडियो अच्छी लगी हो चैनल का सब्सक्राइब कर लियो। लाइक करो, कमेंट करो, शेयर करो भाई। आप लोग भैया जानते हो, बारिश बहुत गलत टाइम पे होती है, फसल सब खराब हो जाती है। मुला का कीन जाए, सब ईश्वर के महिमा है भैया, जौन किस्मत में हुए मिले भाई। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत। ए सुना दा, दतुइन कुल्ला होएगा हुआ तो चुपचाप खा वा के चली धान काटे। रुको जरा, सबर करो। अरे राम हो, अरे दैया रे, हमरे पेटे में पिरात है। हे भगवान। का भई? पता नहीं काहे हमरे पेटे में बहुत तगड़ी दर्द होती है, पता नहीं पथरिये है का रे। और पियो दारू, जाए के पी लिया जाए, ठीक हो जाए। तुहे दारू का लाग गया है, हमरे पेटे में दर्द होती है। केहू का कहुआ के हमें डॉक्टर खिया भेजा दे रे। बहुत दोगला बाटे ती। आओ भैया जल्दी आओ, देखो पता नहीं का होइगा। अरे का भई हो? अरे का भई? का बताई भाई, हमरे पेटे में बहुत करुआ है यार। भैया इनका सुरेश डॉक्टर के दिखा देते हो जाए के। हाँ चलो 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 चलो। अरे हे भैया, हे रे, पैसवा वैसवा दे दे दवा करावे का। पैसा होते हैं ना भैया, तोहे लगे पैसा होते तो इनका दवा करा देते, लौट के होते घर तो हम दे देते हूँ सामान। हाँ ठीक है, ठीक है, हम करवा दे, परेशान ना हो, चलो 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 चलो। अरे छोड़ा यार, जैसे बीमार हुई। जौन पैसा दवाई का दिए रहे हमार मेहरारू कहे से, वो पैसा हमें दियो, हम जाए तान दवाई लेके आई तान, तू यहीं रुको। अच्छा। ये 500 है। ठीक, यहीं रहे, आई तान। का हो? चलो आओ। दवा करवा ले हो? हाँ, आओ, आओ। अबे हियाँ का करे बैठा है, अपन दवा लेके आए हो? यह है हमार अच्छी दवाई। अबे ई कौन दवाई है बे? अबे यही तो असली हमार दवाई है। गैस बनी हुए, पेट में दर्द हुए, टेंशन हुए, लीवर कमजोर हुए, ओके लिए रामबाण है। एक घूंट मार के देखो। भाई पैसवा का हुए? पैसा हमरे मेहरारू से मांग लेव, हमसे ना मांगेव। अब सुन ले एक बात, 500 रुपया मांगेव। अरे हंसिया ले आ, चली धनवा काटे। अच्छा। का भाई, दवाई कराया आयो? हाँ, कराया हुआ दवाई। खाना खाए के दवाई खा ले तो फिर चली। खाए के लिए दवाई नहीं दे, दो सुई लगाई से अब आराम है। हम कहा चलो काट आई चले, तो बहन फिर शाम की बुलाया है ना दवाई का। अच्छा रुको, दराती लेके आई थी। हाँ, जा ले आओ। लिया चलो। चलो आई तन। और का भैया, अरे आप लोग सोचत हैं अब्बे मार खाई, लेकिन बच गए ना। दिमाग। अब जाए तो हम धान काटे। और सुनो भाई, चैनल यार सब्सक्राइब कर लियो, ठीक है? प्रधान जी जिंदाबाद। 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 अरे जेडी भैया, अबकी प्रधानिया में फिर खड़ा हन तो ध्यान देहो। अरे प्रधान, हम ध्यान वान ना देबे यार, हर बार ध्यान दी तो कुछ देहो। एको काम बाकी छूटे ना चाहिए। लाओ। लेकिन एक अरे प्रधान, आपन वोट, अपने पूरे घर भरे के वोट अबकी तुहें देबे, तुहसे अच्छा प्रधान कहाँ मिले हमें? अच्छा। तू तो गया बेटे। ई का कह दे रे? फिर वही गलती करत हा। आज से 5 साल पहले यही प्रधान रहे, न कॉलोनी देहे एक ठई, न लेटरिन बनवाए, न राशन कार्ड पर नाम चढ़वाए। आए हैं मुंह उठाए के दारू दे के वोट खरीदे। बात तो सही है। भाभी, ऐसी बात नहीं ना, हम मानत हन कि हमसे गलती भय है, लेकिन अब की बार और जिता। चुपचाप जतनी जल्दी हो सके हमें द्वार से निकल लिया। हम बहुत देखा तुहे दिन का प्रधान प्रधान। अरे अरे, सुनियो तो। तू ऐसे ना मत। ए, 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 ए। हैजा कटाऊ चुड़ैल के साथ छोड़बो कि ना छोड़बो? जैसे ना छोड़ी तो? लेकिन एक सेकंड। ए, चल, इससे अच्छा मौका ना मिले। हम ना जाब, हमें डर लागत है। अरे, हम बताई तहन चल ना। ये सब गलत बात है, हम ना जाबे। हम बताई तो हमारा मूड ना खराब करो, बस चल दियो ना। तो हम मेहरारू जान गए तब। अरे, तू काहे परेशान है, उनका मार दिए गोली, चल। तो मना करत नहीं ना, जौने बात के डर रही वही भवा। अब का हुए? तू काहे टेंशन लेती हो? तू बब्बर शेर के साथे भाग के आई हो, ये इनके मेहरारुअन से डेराए जाबो? रुक जा, बात कह के आई तहन। अच्छा। हम तोरे सर के कसम खाई तहन, हम इनका भगा के नहीं ले जाई थी, खुद हमें भगा के ले जाती है। तू इतनी सुंदर हो, तुम्हें छोड़ के हम जाबे ई करिहठी के साथे? अरे कलूटी, चल निकल। अबे साले। हट। तू दुनिया में रहबे न करबो तो हमका छोड़ के कहाँ जाबो? हे फलाने के बिटिया, अगर हाथ लगा दो ना, यही अबहिन अधे से मारब तोरे। हे हटाओ, खबरदार एको जने हाथ लगायो तो। भवा भिनसार कचपच कचपच लगाए रहा था, आरो बगल में नहीं रहा थी जिया थी। अगर दोबारा आइंदा एको जने लड़ाई करो, मारब लठ दू जने फाटियो जाबो। अरे बाबा! लेकिन एक सेकंड। अरे दादा रे, नहीं, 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 नहीं। भाई, एम्बुलेंस। ये सुनता, साइकिल बाद में साफ कर, जाके मंझिला के से दूध ले, माँ जीजा होता है आज चाय बनावे का। अच्छा, जीजा के लिए दूधे के चाय, हियाँ साले तो गुड़े के चाय रोजी नहीं होत, बड़ी जीजा वाली भया होती। ए, ज्यादा नहीं, जतना कहती है वतना ही करो। आज के दिन कौनो बवाल न होए, चुपचाप दूध लेके आओ जाए। हाँ, जाई तहन, बड़ी जीजा वाली भया हो तू। हमका आँखी ना दिखाओ, चुपचाप जाओ, जल्दी लौट के आओ। अच्छा। कौन है रे? भौजी। हाँ भैया। थोड़ा दूध दे दियो। रुक जाओ भैया, कपड़ा फैला ले जल्दी। ए भैया, थोड़ा मदद करा लियो। अच्छा। अरे बाबा! ये कटा हमका छेड़ा दे। कहाँ गए? अबे साले। अरे रे, का भई भैया? का नहीं, अगर उनका पाए गए नहीं है, धाई का उनका खोपड़ा फोड़ डाउब, उनका आदत बहुत खराब ही है। उनका है, मौत है। भैया, वही तो नहीं ना घर पे, कहूँ गा है। हमका पता है कहाँ गा है। एक हफ्ता से मेरे मेहरुआ के पीछे पड़े, उनके मौते फरफरान, अगर पा गए मार डाउब उनका हम। चल देखिए, वहीं चला। अरे दादा रे। ई हैजा काटा कबो सुधरे नहीं के पीछे तुम्हारी जिंदगी खराब ही है। ए, तोरे हाथ। जब बताई था ना, हमार गलती नहीं ना, ना, वो थोड़ा कहीं हेल्प कर दियो तो हम हेल्प करत रहे, वो गलत समझ लीन। तू का करेगा, भाग्या फिर? का मार खाई? अच्छा, सब छोड़ो, इधर आओ। भैया लोग नमस्ते, आज 5 बजे हमार लॉन्ग वीडियो होती है धान कटोई, आप लोग जरूर देखें। हाँ भैया, बहुत मजा आए वीडियो में, और लाइक करो, कमेंट करो भैया, चैनल सब्सक्राइब कर लियो भाई। अच्छा। अरे भाई, काहे मारे आए यार? अरे यार, तोहार गलती नहीं ना, गलती हमसे हो गई भैया। अरे आज 5 बजे हमारी वीडियो होती है धान की कटवाई, बहुत मस्त वीडियो है। हाँ भैया, धान की कटाई बहुत मस्त वीडियो, जाके देखे का। काहे मारी रे? वही देखात नहीं ना, अंदर होइगा हो कि लीपी तिया, बार बार आवाज जाई लगाया। तोरे लीपे के चक्कर में कौनो काम बूत न करी का? ये काम करो, गेहूं बनाए, चुपचाप निकल लियो लेके, गेहूं पिसा के लेके आओ। चिल्लाओ ना, अबहिन लाइट आ जाए तो रखी आई था। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जेडी, जवन कह रहे हो पूरी व्यवस्था हो गया है, खाली 200 रुपया का भैया भन्न से जुगाड़ करो, 200 के। जल्दी करो यार। यार पैसा नहीं मिला, एक जुगाड़ है। बताओ। अरे बाबा! गंगा मई लगा मई पार, बना रहा है तोरो घर द्वार, एक सतौला चौरा हर गंगा। अरे बच्ची, कहा कुछ मिल जाए? अतने हट्टे कट्टे हो, कमा के नहीं खा सकते हो का? का करी दीदी, कमाए में मन ही नहीं लगता है। अच्छा। ए सुनो तो, इनका सबका दे दे कुछ, जा हियाँ से। एक सेकंड। ए सुनत यार, जाई देखी धनवा पाक गा हुआ तो मजदूर से कटवा दी। जा, लेकिन जल्दी आ, चक्की पे जाकर गेहूं धरे। अरे ठीक है, अबे लाइट नहीं ना आई, जब तक हम लौट के आई था ना। अबे कहाँ गया बे? भाई गेहूं लेके रहेगा, बरियो गायब है, पता नहीं भिखारियन का सब दे दीस का आया। जाए देखी तो जाए। अरे बाबा! भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा है भाई? सुन लियो। अच्छा। हमार आधी बोरी गेहूं रहा, हमें 200 रुपया वापस के दो, हमें आटा लिए का है। हैं? अबे आधी बोरी गेहूं रहा तो दुई घूंट ज्यादा मार लियो। और का, मारो दुई घूंट, खर्चा हो, कहाँ से देबे तुम, मार लियो ज्यादा। हमें पैसा चाहिए नहीं, बता दियो, हम अपने मेहरारू से तुहिन गेहूं चुराए हो। ए, चुरवाए तुम्हें तो ठीक है, हमको बता दिया इसे। अच्छा। जेडी, अब उल्टा बोलता हो तू। हाँ, हाँ, चोरवा हमें ने, अगर पैसा ना देव ना तो फंसाब तुहिन दुई जने का, दुई जने का। जब देखो जब पैसा, पैसा, हर त्योहारे पे पैसा मांगा करत, कहाँ लाके दे दी पैसा? हम कुछ नहीं जानत, हमका पैसा चाही तो चाही। कतने दिन से कही थी शहर चले जाओ, काहे नहीं जाते? जाओ, चले जाओ। हे, हम शहर ना जाबे, शहर में हमार मन नहीं लगता, चाहे पूरे गांव से कर्जा ले ली। तो ठीक है, जाओ पूरे गांव से कर्जा लेके आओ, हमका पैसा दियो। ओए, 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 चुपचाप पैसा मत दे, ठीक है? इनसे कह दो पैसा मत दे दिए। जा भैया, उन्हें से पैसा ले ले, हमसे मतलब नहीं ना। अबे कहाँ गया बे? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कब तक भगिए हुए हमसे? और ई चक्कर में न रही है कि भाग गए तो पैसा लेके न देंगे, संझा के हुए फिर, और पैसा बिना लेहे जाब ना। चलो। फालतू पैसा नहीं होता इसे, बिना लेहे जाब ना पैसा। अच्छा। घरे का तो गा है, कहाँ चला गया, जाए देखी जाए। लेकिन एक सेकंड। भाई एम्बुलेंस भेज दो। भगवान। हैजा कटाऊ, घर के सफाई में हम परेशान हैं, तुम पड़े सोवत हा, कुछ कर नहीं सकते, किंचा बर्तनवे मांज दिया। हमार सिर दर्द करत है, हम कुछ कइ ना पउबे, जाए के कइ लियो। जब कुछ कर नहीं सकते तो हमें नजर से हट जाओ। हाँ, हाँ, जाइत हन, कइ लियो। अच्छा। भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? अबे साले नहीं के, हियाँ तू बैठे हो, हुआँ केहू बुढ़ापा का मारे डारत, आज छोड़ा नहीं सकता। अरे दादा रे। अरे दादा रे। भाई, यहाँ पे क्या हो रहा भाई? ये सुनो, सुनो, का भाई, काहे दौड़ाया मारे खातिर? हमरे घर में घुस के हमका छेड़े हैं। हम कहाँ गए रहिन इनका छेड़े? हम तो इनका बचावे गए रहिन। तो तू गयो का करेगा? अरे बचावे गए ना। हैजा कटाऊ, तू कबो सुधरबो ना। अरे, कर्जा वाले आओ तो हम बताइस ना कि हम घर पे हन। अच्छा। कहाँ जेडी? उनसे कह दियो चुपचाप पैसा दे, यहाँ 2 साल के पैसा होइगा। बिना पैसा ले आज जाब ना हम। भैया, हमें नहीं पता काहे के पैसा ले आए, हमारे रिश्तेदारी में आज मट्टी हो गया, वहीं गए, ये तो हम कल परसों तो पैसा अटवा दिए। चलो, मट्टी होइ गया है, कौनो बात नहीं ना, लेकिन कल पैसा पहुँचवा दियो, अगर ना आवा ना, कल परसों हम फिर अउबे, और अउबे की तो बिना पैसा ले जाब ना। हाँ, बता दे उनसे। चलो। अबे साले। ये हैजा कटाऊ पता नहीं कैसे कैसे पैसा लेके बैठे रहते। तू का करेगा कर्जा लिए में? हम तोहरेन बरे कर्जा लीना, तब की पिछला करवा चौथ में 2000 के साड़ी जौन लाइके दीना, कहाँ दीना है? और ज्यादा जीव जरबो ना तो हम परदेस चले जाबे। जा, चले जा परदेस, जा। हाँ, हाँ, चले जाइत हम, 2-3 साल ये घर में देखा न परबे। जाइत हम, 2-3 साल ना उबे। अच्छा। लागत है सही सही गुस्सा के चला जात है। काल करवा चौथो है, लाओ आज रोक ली, परसों चले जाएंगे। आज रहा दिया जाएगा, परसों चले जाए। बियक छोड़ दियो, मूड है खराब, हम रुकब ना एको मिनट। बियक छोड़ दियो, हमें जाए दियो, बताइत है। बताई दिया ना, रहा दिया जाएगा, परसों चले जाए। पता नहीं कतना कपड़ा भर ले है, उठत नहीं ना। लेकिन एक सेकंड।